ये घर का मनई गोहराइत है, कोई सुने वाला नहीं है। वह देखो बड़की मुन्नी चली गई, पता नहीं अपने घरे गई कि गाँव कोई के हाल चाल लिए गई, बिना खायन चली गई। द्वार अब कोई नहीं है। यह टेंट वाले टेंट लगाइन है, कहा रहा हमके पूरब पच्छिम लगायो, यह उत्तर दक्षिण लगा दिहिन, उत्तर दक्षिण लगा दिहिन दादा। आ भैया सुनो, सब्जी वाले, ठीक से सब्जी बनायो, बहुत तीत न किहो, गड़बड़ न किहो, कोई बुराई अगर किहिस तो सवेरे गिने पर हम बताइब कि हम के होई, गिने के समय बताइब कि हम के होई, जाता जान लियो। ए भैया, पूरी टाइट न होए पावे, नरमई रहा। ए, तू मसाला ठीक से कूटो। हाँ, कूटो, हमार मुँह ना ताका। कूटो नहीं, रुपया गिना सुबेरे। सुबेरे बताई। चारपाई आई है तो ना आई, आई तो है। चारपाई आई है। ठीक है, बरतिहन भरियक होइ जाए। भैया, रिफाइंड तेल बर्बाद ना करियो। तई पूछ ले लुटावन से कहाँ पहुँचे। बहुत हल्ला ना करो भैया सबे। देखी निकरे अभी बारात लइके कि नहीं। अरे तुहका हैया खाए मिलबो कि ना मिलबो? केके फोन आया हो? हैं? शांत रहो, शांत रहो, तिवारी के फोन आइगा। शांत रहो। घंटी जात, घंटी जात है, हल्ला कोई मचाया ना। हेलो। हाँ, हेलो। हाँ, हाँ, लुटावन भैया, तिवारी बोलित है। तिवारी पाए लगी। अरे, चाहे होए, चाहे होए, चाहे होए। हाँ, कहा कि समय समय द्वारा पाए जाए, हमार सर सामान टेंट के सब आइगा, कारीगर लाग है। सब तैयारी होइ गया, समधिन तोरे वहाँ बक्सा मइहाँ सब धरत उठावत ही, सर सामान धरत ही, डाले साड़ी वाड़ी और सब पूरा सामान होइ गा है, कौनो दिक्कत नहीं है। बाकी जेका भाई पटीदार का साथे आवे के ते बिल्कुल तैयार हैं, खाना पानी भोजन पानी होइ चुका है, समय से निकरब। हाँ तो भैया, ए, देर ना करो, सौकेरा चले आयो। अरे घबराओ ना, घबराओ ना, समय से आए जावा जी। जो देर से आयो तो हम बिल्कुल यहाँ का जान लियो, बहुत गड़बड़ाई जाई, हम बारात वापस कर दियो। नहीं, नहीं, ऐसा कौनो बात नहीं है, हम सबे समय से आए जाब, सौकेरे आए जाब। ठीक, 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 आओ, आओ, रखो। काटिन, तिवारी हैं। का कहत रहे? कहत रहे निकरो कि नहीं निकरो, हियाँ हमरे सब व्यवस्था होइ गए है, सब लाग गा है, टेंट वेंट, वह सब बतावत रहे कि हमरे हियाँ सब व्यवस्था होइ गए, कारीगर लाग है, बन रहा है, टेंट सेंट लाग गए है, चारपाई सारपाई आई गए, कुल गिनाए डारी। हाँ, तो कौनो ना बरखा सर हो कि कौनो चीज में कमजोर है तिवारी? धरी उठायु, सब धरी उठाई गा? सब धई दिहन है। हाँ, कुछ नहीं छोड़ेन है। जैठो डाले पर के साड़ी जाए की, सात साड़ी है, वका धई दिहन। और चुनरी है दुलहिन के, मजनू लाल के दुलहिन के चुनरी। या आँख होए तो देख लियो। कुछ भूलेउ ना, यक्को सामान भूलियो अगर, तो आई जाब तो तोहार करनी बनाए देब, एका जान लियो। हम कुछ भुलाना नहीं हो, ना कुछ भुलावे, तू बैठे रहियो तो जरूर भुलाई जा। एक यह पेरी पहिरे हन, एक पेरी हमार और होई, वह पेरी धोती धई दियो। धाई तोहार धई दियो ना, एक पेरी पहिरे हो, एक धई दियो ना, फूफा वो चर्च बैठे हो है, फूफा। एक कुर्ता हमार, एक बनियाइन और हमार जंघिया, ई सब धई दो, हम कैसे मंगवे? अंगौछा, बनियाइन, जंघिया सब धई दियो। हाँ। मजनू लाल के जौन दुई तीन सेट कपड़ा धरे के, वहका धई दियो। हे सुनो, ऐसा है, हमका यह काम नहीं है, अभी बारात विदा करावे है हमका। भूलेउ ना एक्को चीज, बस एका जान लियो। सुनो, ऐसा है, कैमरा वाले वीडियो कैमरा बनावत। हम पहलन मना करत रहन, हम तोहरे भतीज से मजनू लाल से पहलन कहा रहा हो भैया, ये सब ना कराओ, लेकिन नाही, वीडियो कैसेट ना बनी तो वही निकल जाते। अरे तो सभे बनवावत है, कौन ओखे मा मजनू लाल बनवावत है। और वह रहत है तई भर मनई जीव बहाल कइले थे कि हाँ हमार फलाने साल और फलाने दिन हमार बियाह रहा, एक दूसरे के देख लिया था। और जो कहूँ हमका उ दिखाई पड़ेगा, हम वापस कइ देब। एके खातिर मजनू लाल चाहे खुश रहे और चाहे नाखुश रहे, एका तू एकदम जान ही लियो। हम कहा कहा चाहिए तो सुनबो कि अपना बरबर बरबर करबो। हमार कहा मतलब है कि कैमरा मैन को हैया पकड़ो। अरे दादा, तू कैमरा चलावे आयो है कि दूल्हा दुल्हन का अंधर करे आयो है? और उनका ताके के मन नाई है, कौन में ताक जाए? तोरे अखिया के सामने दादा फोकस चलाई दे कोई, वैसे कहा कि तई ताके मुस्कियाओ, और ये मुस्कियाए कहा था। अरे का बताई, नाई हमरे समय में कैमरा चलत रहा, नाई हमसे मुस्कियाए कहते तो हम करनी बनाई देइत। कॉलोनी बनाए दे, जस कही थे। जवन होत है तवन होए दियो, मन होए कोई आंधर होइ जाए और मन होए कोई सरबावल होइ जाए, हमसे ऐसा नहीं मतलब है। बुक कराइनी तोरे भतीज, भाई तोरे पैसा दीनी, हमसे का मतलब है इससे? रुपया पैसा टूटा कराए हो? हम रुपया पैसा टूटा कराए धरे हन, जहाँ जस जरूरत लागी तहाँ हम तस देबे, वहके चिंता ना करो। हाँ, अब जब हम चले लगबे तो रुपया के बैग हमका दे दिहो। या बैग मा धइ दिहन तोहार रुपया। रुपया तोहार बैग मा धइ दिहन। हिसाबे से खर्च किहो। हाँ, बड़े मेहनत से, बड़े गाढ़े से भाई हमार रुपया कमाने हैं। ठीक है, ठीक है। ई तेल यह बच गया है, तो तेल उठा ले जाओ, ठीक है, एका शीशी में डार दिहो। मजनू लाल ना जान पइहें तो बताए दिहो, रिसियाए हो ना हुआ। ई का हमका बतावे से अच्छा है, मजनू लाल का समझाए दिहो चलत समय। ओह, वो गई खाई हमका। शांति से रहिहें हुआ, बहुत ज्यादा मांग जांच ना करे लगिहें। तो का हुआ बासी खाए मा नाटक दिखावे, नाटक दिखइहें अगर तो जान लो हमार नाव लुटावन है, ई भुलाए जाबे कि यार दुल्हा है। खूब तपा हो तू, का करी, भतीजे के बियाह ना होत तो हम सरबावल न होई दी, एमा सब हम बजबे न करी। एका भुलाए जाबे, एका जान लियो, फिर ऊंच नीच जौन हो तुम देख लियो। हिसाबे से रहो, नहीं तो इज्जत बनी जाई हुए तोहार। आजकल के लड़कन के ऊपर हाथ उठाई हो। वैसे हमार मजनू लाल यह संस्कार का नाई है, चाहे जौन लड़ बोल दिया थो, डांट दिया थो, कबो जवाब नहीं दीन तू का। तुम्हारे कहा मुँह ना बनायो, समझाए दियो एका। और यहाँ देखे रहो, नंगा भाई आई हैं, तो फिर से पूछ लियो उनका रात का 9-10 बजे कि खइहो। अब्बा एक थरिया खाए नहीं मैं। थोड़े खाए पिए मा तो ठीक ठाक आदमी है भाई। हाँ, तो क्या भूखन मरी जाए तो काल से बोली बोले कि भैया तू गेवरा बारात तो हम तोहार घर रखा बताए, भूखन मरी जाए। का करो, बारात जात हो, नंगा के रम जीव लाग है। परस खवाए दियो रात का 9-10 बजे तब जा, और सबका जाए दियो, तू बाद में जाए। अब हम ये बाजे रही कि देखी जाए गाड़ी घोड़ा आई के कि नहीं। आए गए हो गाड़ी घोड़ा तो सर सामान धराई, जेका बैठावे के जहाँ तेका बैठाई और निकरी, हिये बाजे रहब। तोहार मुँह ताका करब, बहन हो जाई। जाओ देखो, जा जेका बैठाओ उठावे के बैठाओ जाए, ओकरा बाद ही बक्सा उठाओ और गाड़ी में पीछे धराए दिहो। डाल ठीक से कहि दिहो, कोई पकड़ बैठी। हाँ, नहीं तूर ताड़ी धई दिए दादा, तोहरे गाँव के मनई। ये महा जौन धरा है तो ऐसे रहे दिहो। ईका और रुपया के बैग, एका दूनो हम अपने हाथ में रखबे। हाँ, जाओ, जाओ, जाओ। घरे उठाई थे हम। अरे राम हो। ओ हमार बच्चा, हमका तो चिंता है, हम तोहार निहोरन चाची। मजनू लाल का सर सामान सब धई दिहन है, तुहूँ सबका बधाई देत है और तुमसे सबसे आशा करी थे कि बच्चा तुहूँ सब मजनू लाल ब्याह के बधाई देबो। ओ देवरानी जेठानी, नान नान बिटिया, नान नान लड़के, भैया हमार, देवर जेठ जितने जने सबे देखत हो, तुमसे सबसे कही थे, सबे मिलके बधाई दियो मजनू लाल के, नीक सूखी बियाह निपटे, दुल्हन घरे आवे। हाँ, और तुका सबका नाई खवाए पावा है, ई लॉकडाउन बीते दियो, सबका खवाई। और हियाँ नाई खाए पाए हो तो का भा, अपने घरे पूरी बरिया बनाओ, सबे खाओ। हाँ, और कमेंट करके बताओ। और जे चैनल पर नए आए हो तो सब्सक्राइब कर लियो, नाते बाते में वीडियो शेयर कर दिन करो, लाइक कर दियो, और अपने चाची के मुहात हो जाओ तो ऐसे मुहावा करो। हम फिर अइबे, बियाह निपटे, फिर देखो। नमस्ते।